है तू। अरे, होशियार है, ये ज्यादा। यार, नहीं है, तभी कैसे? का बताई, एक ठे जौन बा हमार जौन बेटौना बा, बताओ भगवान, बड़े दिना पे एक ठे बेटवा देहें, तो सारहो आंधर देहे। बतावा, आज नगद देहे होते, तो हमरे दुआरे से बढ़िया बैंड बाजा जाते दूसरे के दुआरे। आज हमरे हियाँ एक ठे पतोह होते। अबे आंधर धोंधर बा हमरे बेटवा के, कौनो लड़की नहीं मिलती है, का बताई। अंधर धोंधर मिलती तब आँखी एठे देखात रहतई, तब रोटी पानी देतई बनाई के। ई का कहा? ई कहा कि लंगड़ मुँह रहे, दुनो अखिया रहे। देखे तब इन्हें बने। देखे, एक अखिया रहे, लंगड़े लूंज रहे तो के पानी दे, के दाना दे, हाँ? लंगड़ लूंज रहे, घसिलत ही। ये बुढ़ा, ई ना का, आजकल का ई हम नहीं पुछवार हैं। बताओ, हमार बेटवा आंधर होए के कारण लंगड़ लूंज, बताओ, पतोह लियाए पड़े। इतना नगद हमार बेटवा बाटई। एक आँखी रहे तब खाना दे, और लंगड़ी रहे तो के ढोई के ओके पानी दे, के दान लइए ओके दरे धरे, हाँ? ए बुढ़ा, ए बुढ़ा, ऐसन जिन कहा, भगवान से ई मनावा कि कैसे होई के सदिया होई जाए, होई जाए, जोड़ी बन जाए उन्नन के। होई जाए, लंगड़ई लूंज मिले, मान ले अंधरई धोंधर रहे, त रोटिया त बनाए के दे। अरे राम रे, हाँ? पेट इतना सार पिराता, ई कहते बूढ़ा, कोचा दुइ ठे बनाई दे, तू खा ले गरम गरम। अरे तोह त कोचे के लाग बा, धुआं में वही गर्मी में मराई, हम त ना बनाउब खाई साई के। अरे बूढ़ा, ई का कहत, बताओ, पेट हियाँ जरत बाटे, और खाना ना बनाऊ, त गर्मी लाग जा। लड़के रहा है, आंधर धोंधर होइ गया, नहीं तो पतोह नहीं आई जाता ये बोले, हाँ, बना अरे के तो बूढ़ा, देते। हम का सुनावत हूँ, उ तो भगवान के देन रही। उ तो भगवान के देनी तो है, तो कैसन करी? हाँ, तब काहे हमके बार बार ताना देतू, जब नहीं तब। ताना दे भैया, ये बनवत बनवत उबिया गए। भगवान इतनी दिना में एक ठे लड़के उदे ते आंधर धोंधर होइ गए, और कतौ से अउतौ नाही है, भला जैसे बा वैसे ही तो आई जातै लड़किया। अब का करी बूढ़ा, चला होई अब जैसन भगवान करें। चली रच के भैंसी के कबार उबार नाई दे। अरे राम। ई है हो, चला आवत चाप देखात नाही बे, हाँ? हाँ, एक लाठी चप्पल में ठीक है हो जाबे। अरे, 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 भोसड़ी वाले, तोरे आँखें नहीं देखाता है? अरे बाबू तू, हाँ। बताओ, अरे राम राम, सबेरे को खाई तक आई। अरे राम राम राम, बताओ। अरे सर, तोरे आँखें नहीं देखाता है? अरे तो हम का जानी जाने? तोहर कहाँ यार हई? बतावा, अरे राम राम, यही सार चोरवा हमरे किस्मत में लिखा रहा। सोचे रहन का कि बतावा। ढेर लगा का बेटा ना? अरे लगी गवा हमरे का। उमर का एक। लगा बेटा ना, हो गई चुप। लेकिन तोरे सारी गलती रही। का गलती रही हमार? हम तो अंदर रही, तू अंदर रही, पहले बताओ। अरे, हर का के लियान जात है, पहले हर सुन, बताओ। हम सोचे रहन कि जौन बा बढ़िया बेटवा मिले और बढ़िया समधिनी का जात, एकाठे समधिन उमधिन मिली, बढ़िया चुम्मा पाई जात। और जौन बा लेकिन ना, अरे बतू। कर सर तो सुनत है। अरे लाज शरम नाई बा यार। चुम्मा, चुम्मा मांगत रहते हैं। लेकिन ना, हमरे किस्मत में तो इहे अंधेरा ही धरा रहा। सोचे रहे हम बढ़िया बैंड बाजा बाजे, बढ़िया ऐसे चाची लड़कन के संगे नाचत जा, बढ़िया पतोह लियाऊ। लेकिन ना, कुछ सपना चूर कर दी। अरे, हम काहे सपना, हमार बियाह जाई का सपना चूर कर दिया जाने। पता नहीं कहाँ से हमरी किस्मत में ही रहा कि चल आया, हट। एक तो काम धाम नहीं। अच्छा, अच्छा, चल, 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 भैंसी के पहले चल चराऊ ओका। अरे जा लइया चरावा। बताओ, कौनो काम के ना, तो खाली ये ताकि खाई हर और घूमे। कबे बाबू तो वहाँ बियाह ना होए। चल, चल, ऊ साला बताए, अगर काठ मिली लंगड़ी तो करवा ली। आ, लहाज दे तो ठीक है, जा, चली। हाँ, हाँ, चल, ओहर घूम के हर, घरे कैसी। अच्छा, किधर बा? तेरी का, कैसे चला जाके एहर? हाँ, चल। अच्छा। बाबू, हाँ। हया? हाँ। किधर चली? अरे, एहर घूम जो, घूम जो, पहुँच गया, पहुँच गया, एहर घूम। क्या? अरे, एहर पिलरवा में ना अच्छा, घुसा जी। अच्छा। मत कहते ना, सारे का कही। माई। का? अरे बाबू मारे रे, का है? बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे रे। बताओ, बताओ मेरी 10 का है? अरे बाबू मार मक देला रे। काहे खातिर? पता नहीं काहे के वही आवत रहे रास्ता में रे। घोर बात है। काहे के भाई बेटौना के आंधर धोंधर बा मारत रहत है? कुछ नहीं, देख कैसे रास्ते मार भाई कौन? कैसे एक दिलाला फैलावत है ना? देख ले माई ऐसे कहती रे। इससे लागत सारे के भाई से झगड़ा हो। आंधर धोंधर लड़का बा त ये ठे बड़ा भाई क्या त, वाह, गरियावा त काहे आंधर बा, धोंधर बा त। 12 बार का तो मुड़वा फगाई ले ना। मुड़वा पर ना गई, कहाँ में की दे? बताओ सबे ने, यही लाठी से मारे से, यही से। तू ओके मारा था, तू ओके मारा। हम नहीं मारल भाई, ऐसे जे चला आवत रे। ते हमरे नहीं दिखात, करे नहीं दिखात बा। अरे तो सारे हम बुढ़ापा में रच्चा कुठल में तब ऊ आंधर बा, तू आंधर है। अरे बूढ़ा, हम ओके आंधर बनवैया हऊ, हाँ? भगवान से मना करत बेटौना नगद होई जाए। नगद होई जाए बेटौना, बियाह करबे तब नगद होए, ऐसे ना होए। बताओ बेटवा का आंधर कर दे, हमको पूरी में ध्यान रखिए। नहीं, तोहरे तो बड़ी बड़ी आँखी, उ तो आंधर भगवान ही कह दिए हैं, तो तोहरे आँखी नहीं देखाता? हाँ? करे बेटौना यही करवैया रहे, चल तो सबेरे हम खबर ले। देख लिया बा, कहाँ से मारे के? लाठी लाठी हम मारब, जाना? अरे बूढ़ा, ई त ऐसे कहते बेटौना के चिप्स पापड़ खवा है। चले दुकाने पर तक। जो दवाई। भाई ले जाते हम खेला है। जा खेला, ऐसे अन्याय करबे तो मार जाबे, जाना? तेरे साथ की खेले ले आबा ना? अरे देखा ना, अरे, अरे, अरे। अरे, कहाँ खड़ा हो जात? अच्छा, जाए जा। इस तरह का तो सर पे भाई, भाई की। काहे मारत है? हाँ? अच्छा बूढ़ा, तू तो चुप ही रह। काहे चुप रही? बताओ, आधा धोंधर एक पैदा उड़ा तो उहो सर, बता बापे के लतियाए पड़ा रहत है। चली, इनका रोज की टिटिम्मई रहे। आजा दशरथ जी के चली बा बरतिया हो। दम पगलाई गया का? का, काहे के रस्तवा में खड़ी होइ जात हुआ? न दिखे आड़ू ना है तो देखे कि कितना मोटा हट्टा कट्टा है। आँखी नहीं देखात बा का? पकड़ ले। अरे देखत है तब का रहा तोसे बोली ते। का तू देखत नहीं है? देखे में इतना हंसन है, देह बनाए है खाए पी के। अरे ई तो हमार माई बाबू कमाए हैं, तब बनाए खवाए हैं ना। आँखी नहीं देखात बाटइ, आन के मेहरारुअन के पकड़ लेबा ना तो लाठी खाई जाबा। अरे आँखी देखत हो तब ना पकड़ी ना। का तू आँखी नहीं देखता? तब? ये चार ठे चश्मा लगाए है, तबो नहीं देखात बा? अरे तो ई तो लगाए है, ये अंदर है भाई, तो देख, छिपाए है ना। सही में? तब? चला, होई गे, भगवान करे गलती होई गे, माफ कई दे है। कहते न कि हमें छोड़ दे तू कुद्दूरा। का तू घरे से चला आया ऐसे ही, अब ता पहुँचावी हम ले चली? अरे चल तू रतिया टोणे, अब तू देखी सकम न भटक गए। कौने गाँव जाबा? अरे कौने गाँव जाबे, वहीं तो बगलिया पथरा गाँव बे, और अच्छा, कौन? अच्छा, चला। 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 लेकिन कहता है, हाँ। तार बियाह हो गवा बा? नहीं, हमार बियाह नहीं हुआ बा। कहता है, हमसे के बियाह नहीं करत बा। कहता से बियाह के करे, तू बंधरा ही है तो के करे? लेकिन कहे रे खाना होए ना। अरे, और नहीं घर दुआर बनवाए है। अपने बाप के कई जने है? अकेले ही है। अकेले ही बा, खेत कियारी? अरे, दम टनाटन बा, कौनो दिक्कत नहीं बा। भले आंधर बा, देहिया तो सही बा, नेग पावत बात है। कहते बियाहवा कइना ले तू हमसे। हाँ, अपने माई बाबू से बात कइले, हम तैयार है। तो माई बाबू मनही? हाँ, अरे मनही, कह दो लड़का बहुत अच्छा मिला बात है। भले आंधर है, लेकिन धन दौलत बा। हाँ, उससे ठीक ठाक हो। हाँ, ठीक है, ठीक है, बाद में। चला, पहले चला। चल, अच्छा। ई कहत हई? हाँ। ई हम तहके एक हमारा शादी कइले हन, के कुछ हमारा मजबूरी रही। अब का शादी करे हो? अरे मतलब बातचीत करे हई। हाँ। देखा हमारा माई बाबू नाही हन, एक हमारा हम शादी के तैयार हो गइल। चला यहाँ बैठ जा, हम ये देखा सिलाई करी था, यही से हमार पेट पता चलत है। सिलाई है? हाँ, हाँ, बैठा। कहते मार जाऊंगी, जाऊंगी, फाट दे सी देबू। हाँ, हाँ, सीधे बैठा। कहता है? हाँ। तो कहाँ बियाहवा होए? बियाहवा का होई, मंडिले में होई और का, जाई मौर सौर लहाई तैयार होई। कहता, चला, हम तो कहते फट बियाह कइले बाद ही त जानू, आ तब घरे लिया चली। तो ठीक बात है। जानू, नाहीं पता नाहीं बबुआ हमारा रंगा लगाई तो हमार बियाह ही न हो पावे। का तू अतना नगद का लड़की पावत है, आंधर हो तब अड़ंगा लगाई दी। अरे, वो सबसे घटिया आदमी है। अरे, देखा तो, जैसे बियाह है, इस तरह नहीं करते हैं। दहेज तो नहीं मंगते न? दहेज हमार बियाह नहीं हो तो कहाँ से दहेज कर ले भैया? चला फिर हम तहा किस्मत सही रही, जब हम तैयार हुई गए, हमारे माई बाबू नाहीं मजबूर रहन। तब जा, जा व्यवस्था तैयार हुआ, तो चली मंडली में शादी कर लेवा जाए। हाँ, हाँ, मंडली में नहीं ना, जाबो का मंडली में, मंडिल में। अच्छा, मंडी में। दिमाग को लागत खराब है। तक का नहीं जाइबे, कहो बूढ़ा, बेटौना या बाप हम नहीं जाइबे, लगाता गिर के कतौ मर गया। चुप रहते, गिर जाए है हमार बेटवा। एठे बड़ा भाई का है, ये बात है त गिर पड़े। काहे गिर पड़े? हाँ? ऐसे नहीं कहा बूढ़ा, मतलब बतावत है, बतावत। अकल में आवत नहीं बात। ये आवत होई ही, आंधर धांधर है, यही है। कतौ भटकत भुटकत सांझ भरे में आया जइही। हैं? ऐसन लड़किया हमार नहीं बात है कि गिरे भर आए। बतावा, देखा, देखा सारी के, ई बवाल करे, देखा बूढ़ा, ओहर पहिले देखा, तार बेटवा का कर के आवत बा, बतावा, का बताई, ई सार बवाल करवाए का या, का जानी कौन के मेहर लेके चला आवता। बवाल कौन कराए, हैं? अपन उ लड़किया हमार होशियार बा, भले आंधर बा, जाना? बेटवा हमार सही बात, मेहरारू गदेला लहाई। अरे बूढ़ा, सब सोचा, देखा नहीं, अरे राम राम। अंदर सा। अरे बेटा, नहीं यार, कहाँ आवत है यार? सारे नहीं तो। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ। हमार बेटवा देखत है, होशियार। हाय भगवान, हो कहाँ है भगवान? बियाह कैसे आओ तो माई? हाँ, हो ये का कहती देखत है, हाय। ए, गोड़े गिरबू, कमरे मार के। गोड़े गिरत है अम्मा। खेर है। ए, गोड़े गिरत है बाबू। हाँ, सुखी रह, सुखी रह। ई कहत है, करे सारे, ई बताओ, कौने के भगा के ले जाई है, हाँ? अरे, बियाह कइके आवत है। भगाए के नहीं आई है, बियाह कइके आई है, जाना? बताओ ने बियाह। बियाह कइके लड़का हमार लिया आई बा, ऐसे थोड़ी के आई बा। सही कहते माई। ई आंधर बेटवा ना होशियार बा, होशियार। होशियार ना रहे, हाँ? मारत रहे, गरियावत रहे, भला ओकर घर बन गया। हाँ, देखत है, आंधर बेटवा हमार नगद के पतोह आई गई। माई रे, माई, हाँ। जानत है, एकरे के नाई न माई न बाबू। होई गया, भले नाही बाते, अब घरे के आई बा हमार त करे है ये। हाँ, माई, हम कर के एकरे के नाई बा, हम बियाह कइले बा। होई गया, भगवान करी होई न, तोहार आँखी सही कइ देई, जाने? सही कहते माई। हाँ, सही होई जाबे। अउ हमार पतोह नगद के बाटे। पतोहिया नगद गया? हाँ, नगद ही। हम तो देखी नाई पाइत रे। देखबे, देखबे आँखी। हाँ। देखबे आँखी। बाबू तो कहियो नाई कहा रे, ए, बियाह कइके। ई लतखोर बा, जाने? अरे बूढ़ा, ई का कहती हूँ मैं? बता, पतोहू के पावे तो ऐसे बतला दिया। बतलाई ही ना। कोचा पोई पोई खात है, यही दे देत है। हाँ, सही बात है माई। अब बनाए बढ़िया खाना, हाँ, खावा, बढ़िया के काम। ये ना, ना देव, जाने? काश पतोहिया हमरे किस्मत में लिखी होत। ये चकना मारत ना, निकरा है। देखा तो माई, है ना? ये रखी का रे? एक बात बताई देते बेटा ना, अगर भगाए पर रख लिया तो सीधा सीधा ले जो को छोड़ दे, नहीं अच्छा हुआ है ना फिर। देखे बाबू, होश मेरा बियाह कइ के लिया ये पूछ मंदिर ले। से बियाह कइ के आई है। मंदिर में करे बियाह बा। बियाह कइ के आई बा बेटवा। तात के का मूरत रही वो मंदिरवा में? वो हमारे? हाँ। शंकर भगवान गौरा पार्वती। अच्छा, शंकर भगवान गौरा पार्वती। गौरा पार्वती शंकर जी बियाह कइ देहेन हमरे बेटवा के, जाना? तू कहे आंधर, आंधर सार, हमार तकदीर ही खुल गई। ए माई, हम होशियार नहीं है। हाँ, अरे होशियार। नहीं, एकदम से होशियार है। आंधर बेटवा एकदम से होशियार है तू। अरे होशियार है ये, ये जाना है। होशियार नहीं है, तबे कैसे बढ़िया, पतोहिया का दे सुंदर बिया। हाँ, पतोहिया सुंदर हाँ, बिया। सुंदर बिया। हाँ? हाँ। हाँ, सुंदर बिया। ललचत पर आई है। करे सारे ललचत होबे त कदई देबे। अरे। और तो आप बाबू सुनाओ हम का? अरे कहिया तो कहे तो है ये। हाँ, देख ले अम्मा कैसे बोलत हन, बहू कैसे बोला जात है? नहीं, ऐसे नहीं। एनकर जबान ऐसे ही चलत रहत, हमेशा ऐसे चलत है। देखा, देखा बेटौना, आज हमके कैसे झारावत है। आने दिन हमरे जेबा से पैसा तू मांगत रह सरऊ, आज मेहर पाई गो तो ढेर न बोले। अरे तो पैसा न देबे, हैं? कहता? का? एक पलंग खरीद देता हम। ये पलंग वलंग खातिर मेरे पैसा वैसा नहीं बात है। शादी करे तो पलंग एक लेते आ जा। अरे तो शादी कर बिना माई बाप के का बियाह हमार होई गवा जाना। अब बियाह होई गवा, हम दुई ठे रोटी बनाई खाई, जाना? तू खाबे। हाँ। अरे तो हम तो खाबे कराओ, कभी रे खाए मरा। हम तो ना बात। अब तो हम ना बना चाहे समझाए। तो जाइए अपने कमरा में हम पहचान। अरे जा। बहुत ताकत है, खुशी रह, आरती नहीं करे। आरती का करी, हाँ? ए, कहाँ हो? अरे यार, है। चल, चलिए अपने कमरा में। चलो, चलो, तहार माई बाबू बड़ा अम्मा नहीं। नहीं। ए, बुढ़ौना हमरे बेकार बा। जाए दे बुढ़ौना, हाँ। बताओ, ए, अंधरा सा कहाँ से लिया गया? वही गया, लिया गया, लड़का हमार होशियार बा। तू कहत रह ना, ई सार अंधरवा, ऐसे ही पगलान बा। पगलान नहीं बा, होशियार लड़का, होशियार। अच्छा, अच्छा, मतलब आंधर बेटवा होशियार से, हाँ, मतलब लइ जाए से पतोह। हाँ, पतोह लइ जाए। दबाए के वीडियो देखत जात जावा कर, जी नया रहा कर, सब्सक्राइब कर देवा कर, लाइक कर देवा कर, पूरा वीडियो करा के शेयर कर दे जावा कर। हाथ जोड़त है। जय हिंद, जय भारत।